अम्मा, सासू अम्मा, हले चाहवा पी लियो। तोका हम कहित बाटे सुबेरे सुबेरे तै हमरे लगे ना आवा कर, हैं? तै काहे आइ गइस रे? हे सासू अम्मा, अब चाहवा बनाए देहेन ना त चाहवा ना लाई दिए, ई त के दी चाहवा, हैं? के दी? हे अम्मा, कवन चीज बनी खनवा मइहाँ? तू आपन सकल हमें न देखावा करो सुबेरे सुबेरे, बताए दीत बाटे, तोहार हम सकल देख लीत बाटे ना त हमार पूरा दिन खराब होइ जात है। ए सासू अम्मा, कहाँ हम चली जाई घर छोड़ के, आए? कहाँ चली जाई? जब घर मा हम सब काम करीत है, खाना पानी हम बनाइत बाटे, सब कुछ हम ही देखित बाटे, तब कहाँ घर दुआरवा छोड़ के चली जाई? पता नहीं कहाँ से तोका लाई के हमरे गटई बांध गए, हमरे बेटवा का जिंदगी खराब होइगा, जिंदगी। हमरे तो कुछ समझ में ना आवत बाटे सासू अम्मा, काहे हमरे ऊपर इतना भड़कत बाटी। चाहवा तो हमहू कहिया पिए बाटे, इतना जाड़ बाटे, लेकिन हम तोर सकल नाई देखा चाहित है, यही से नहीं हम तोसे चाहवा नाई मांगत रहेन, त निगर घट्टी नहीं जौन लेके चली आवत ही चाय पानी। सासू अम्मा कब से बोली जात बाटी, हमरे समझ में नाई आवत है, काहे ऐसे बोलत ही? वैसे तो बलावत बाटी सब में, तब बोले परत है, हम मजबूर हन बोले खाती। हे सासू अम्मा, हमसे कौनो गलती होइगा है, काहे इतना डांटत फटकारत ही? अबही पूछत बाटी गलती होइगा है, का होइगा बाटे? तोहरेन साथे, तोहरेन साथे केतना लड़कियन के शादी ब्याह होई भवा बाटे, कुल के दुई लड़के, एक लड़के, कुल के बाटे, लेकिन तू, तोहार अभी कोखिए नाई खुला, तू बाँझ के बाँझे रहि जाबो। के जानी कहाँ से बाझिन आइ के हमरे घर में बैठ गए, कुल के दुई दुई तीन तीन लड़के होई गए बाटे, इनके कोखिए ना खुली जिंदगिया भर। तोरे बहिनिया के देख, एक साल बाद तोरे बहिनिया के ब्याह भा है, ओकरे दुई ठो लड़के होई गए बाटे, और तोहे 5 साल होई गा आवत जात, अबही एक ठो नाती पूता हम नाई पाएन बाटे कि हाँ एक ठो नतनी ना एक ठो नात पाई जाई खेलाई। सब अपने अपने नाती पूता कहिया खेलावत बाटे, ठंडी मइहाँ कौरा कागे लेके बैठ जाती, तेल बुकवा करत ही। हमरे तो शौक लागत बाटे कि हाँ हमरे नात हुए हमहू खेलाई। हे सासू अम्मा, एमन हमार कौन गलती बाटे? हम कहूँ जान के कहित बाटे कि हमरे ना हुए, हम थोड़ी ना कि हाँ जानबूझ के नाई होवाइत है। एकदम से बाँझ ही है, बाँझ है, बंजर ही एकदम से नहीं है। हे सासू अम्मा, ऐसन शब्द ना बोलो सासू अम्मा। ऐसी से तो चली ना अपनी चाय पानी लेके, हम तोर मुँह नहीं देखा चाहित है बस। आज के बाद सुबेरे सुबेरे हम तै आपन सकल ना देखाए हमें। अम्मा, हम एमन का करी, हमार कौन गलती है सासू अम्मा? हमार एमन कौन गलती है? जब होते तब तोहरे सब जनी हमें डांटा फटकारा करत ही। जहिया दई देही तहिए तो हम महतारी बनब, तहिए तो तू दादी बनबो, हमार एमन कौन गलती है? सुबेरे सुबेरे तो हमरे सामने आवा न कर, जवन बनावे के होई सुबेरे संझे पूछ लिया कर कि अम्मा सुबेरे काव बनी, काव करे के, काव नहीं करे के। सुबेरे तो बिल्कुल ना हमरे सामने आओ। दादा इतना धन दौलत बनाए बाटेन, हमरे बेटवा का जिंदगी बर्बाद होइगा। हमरे घर के वंश न बढ़ी तो कैसे ई धन दौलत सिरजा जाई, कैसे ई कुल चली? हमरे तो कुछ समझ में ना आवत है। ए सासू अम्मा, एमन हमार कौनो गलती नाई बाटे। हाँ, एमन तहार कौनो गलती नाई है, खाली हमार गलती बाटे, जौन हम तोका बेह लायन, जानत नाई रहन कि तै बाझी निकल जाबे। हाँ? अबही तो जाबो ना ऐसी से नी, हैं? काल से नी, जौलिक हम बिछौना ना छोड़ी, ओसे पहिले द्वारा मुहारा, नादा सानी, गोबर पानी सब होइ जावे चाही। और जौ कहूँ ना भवा, तो तहार खैर नाई, बताए दीत है। हमरे सामने सुबेरे सुबेरे तू परेव ना। चली जाओ ऐसी से, चली जाओ। आज के बाद सुबेरे सुबेरे हमसे कौनो चीज पूछियो ना, बताए दीत बाटे। हे भगवान, कौने जनम का ई सजा दियत बाटे, कौन ऐसन पाप करे बाटेन? सासू अम्मा हमें तो जिए ना दे। सुबेरे सुबेरे आज ये दिमाग खराब कर दियत बाटे। ए जी, हे, उठो जी, चलो चाय वाय पी लियो, काहे वल्ला बाटे अबही भर? का है मोटकनो, का चिल्लात बाटे हो? आइत बाटे, चलो चाय वाय पी लियो, इतना ठंडी बाटे, यहाँ आयो बहिरो परा हो बयरिया में यहाँ। चली जाओ ऐसी से, ठंडिया में परा रही, मना होए जैसे परा रही, ब्यार लागे मना होए पानी परा रही, समझियो कि नहीं? काहे जी हमरे ऊपर इतना बिगड़त बाटे हो? गेन अम्मा लगे, अम्मा हमें इतना डांटिन फटकारिन बाझिन वाझिन बनावत बाटी, तुहे आयन कहे, तुहू रिसियात बाटे हो। अम्मा बहुत सही किहिन, बहुत सही अम्मा किहिन। हमरे साथे जौने जौने लड़कियन के शादी भवा रहा, कुल के कौनो के एक लड़का है, कौनो के एक लड़का एक बिटिया बाटी, लेकिन हमरे नसीब में यहाँ बच्चन के सुख नाई लिखा है। लेकिन समझन नाई आवत है कि हाँ तोहरे काव भा है, काव नाई भा बाटे। तू तो वैसे रह जाबो, बंजर के बंजर। ए जी, तो का हम सोचित बाटे कि हमरे ना हुए, हमहू सोचित बाटे कि हाँ हमरे बाल बच्चा होई जाए। अरे हमार तो नसीब फूट गा नसीब, जौने दिन तोरा हमार शादी भवा, अगर हम ऐसा जानित ना कि तै बाँझ बहिला रहबे, तो हम सदिये ना करी सदिये। ए जी, तो एमन हमार कौन गलती बाटे, कौन गलती है? हमें का पता हमार शादी होए के बाद में हमरे बच्चा ना होई है। अब एमन हमार कौन गलती है? हम पेटवा फाड़ के थोड़ी डाल सकित बाटे, गढ़ के केहू नाई लियत है। भगवान के मर्जी के आगे केहू चला है कि चली? सब जानत रहे सभे, लेकिन जान जान के फंसाए दीहिन हम्मे, सब फंसाए दीहिन हम्मे। जे हुअत है ते हमें ताना बोली पारसी बानी सुनावा करत है, हमार एमन कवन गलती बाटे? हमरे बच्चा नाई हुअत है, एमन हमार कवन गलती है? हम कुछ नाई जानित है, ते हमरे सामने ना आवा कर, तो ना आवा कर, बस। मना होए जवन तय कर, करे को कर, मना होए ना कर, लेकिन हमरे सामने तय ना आवा कर। ई आपन थोबड़ा लइका है, ई तोर हम थोबड़ा नाई देखा चाहित है, बस। कहाँ जाई जी, घर द्वार छोड़ के घर ही तो रहबे, और कहाँ हम चली जाई? कान खोल के त सुन ले, रह मना हुए ना रहो, समझिस कि नाई? हमसे तोका से कौनो मतलब नाई है, त हमसे मतलब ना रखे, बताए दीत बाटे। घर भर ऐसे चिल्लात बाटे, सासू अम्मा ऐसे चिल्लाती कि हमरे सामने ना आवा कर, तू ऐसे चिल्लात बाटे। कहाँ चली जाई हम? कहूँ नदी नाला में कूद के मर कट जाई त तोरे सबके जियरन सबर रही। बहुत सही अम्मा बोलत ही, बहुत सही बोलत बाटी। तोका कौन जरूरी है यहाँ लंग वलंग घुमक्कड़ मारे का? तै तो यहाँ लंग वलंग छुछु छुछु करता ही रहत हिस। हम कहाँ जाइत बाटे, कहाँ देखे बाटे हमें? सासू अम्मा से खाना पूछे गए ना कि अम्मा का बनी हम कुछ नाहीं सुना चाहित बाटे। कुल मिलाए के त आपन सकल हम्मै ना देखाए, बनवारी का ना देखाए बस। निकर ऐसी से निकर, निकर हमरे नजर के सामने से भाग, ऐसी से भाग। आज के बाद देखाई ना पड़ी। जी चलो चाहवा पी लियो, जड़वा बहुत बाटे, चलो चाहवा पी लियो। मटका ना नहीं का चली जाओ, मैं उठाए के ही पटका जहाँ वहीं जाबो। चाहवा पी लियो, चाहवा पी लियो। कही था हमरे नजर के सामने से जब तक हट जा। ए भगवान, ई कैसे कैसे लोग से पाला पड़ गए। एमन हमार कौन गलती है जब हमरे बच्चा नाई होत है? पता नहीं कहाँ ई बैठी रही जौन हमरे नसीब में आई गई। हमार तो एकदम से जिंदगी नरक होई गई, नरक। हमरे तो कुछ समझे में नाई आवत बाटे। का करी हम? पता नहीं कौन से नक्षत्र में हमार शादी होई गई एकरे साथे। एक तो मोट अक्कन भैंस घत है, पसर जाती डेहरी घत। हमार शादी भई रहा, कौन कौन सा सपना देखे रहेन, सोचे ना हमरे निन्नी मुन्नी होइहैं, हमरे नन्ना मुन्ना बच्चा होइहैं, का का सपना देखे रहेन। अतना कमाई त बाटे केकरे कामे आई? सोचत रहेन कि ई खवाइब, ई पहिराइब, ऐसन कपड़ा लाइब, ऐसन खिलौना लाइब, लेकिन हमार सपना जहाँ सोचेन वहीं के धरा के धरा रहि गा। ये घर के वंश चलावे खातिर हम का करी? अबही तो जवान बाटेन, अबही बाल बच्चा नाई होत है, और बुढ़ौतिया में यहाँ हमार के सहारा बनी? अरे बाल बच्चा सभी यही खातिर पैदा करत हैं कि जहुलिक जांगर है तहुलिक बच्चन का पैदा करके पाल पोस लियो, उनके भविष्य संवार दियो कि बुढ़ापा में यहाँ ई उन्हीं लाठी बने, लाठी सहारा बने। लेकिन जब अबही जवनिया बीता जात है, लड़का बच्चा होइबे न करिहैं, तब बुढ़ापा में यहाँ के सहारा बनी? ससुरे आजकल तो धन के लोभी सभे बाटे। यह भाई सोवत बाटे, इनके सबके आँख नाई खुलत है। सूर्य देवता चढ़ गए मूड़े पइहाँ, हैं? लेकिन 12 बजे भर ये सब सोइबे करिहैं, एक दिन के काम नाई है, रोज का यह काम है। हे, उठबा कि सोते रहबो, अभी तक परा बाटे, सुनाई नाई पड़त बाटे? अरे यार, थका रहेन, तुहू आई जगाई दिहत रहा, नीक के नींद आवत रहा। हे जी, तनी जाते चाट चाउमीन बनवाए लाओ तो, ठंडी बाटे तो, खट्टी चटनी डलवाए ला चाट में, खूब तीते खूब खट्टा बनवाए लायो। बहुत मन कहते खाए का, यहाँ चटर पटर जरा हुआ था। खट्टी चटनी का भा तो का, का भा रे घुटारी, हैं? हमें लागत है कुछ है वै का, लड़का बच्चा है ताय का, मतारी बने वाली हिस। तू तो और बौरान बाटे हो, है ना, ई तो। जब खट्टा मीठा खाए कहत बाटी तो हम सोचेन का पता हुए कुछ, कुछ है का? अरे अब जाबो ऐसी से कि बैठे रहबो, जाओ लेके आओ, समझो कि नहीं? हरदम तोहरे नींद चापे रहत है। मेहररुआ हमार कुछ बताइस नाई, खट्टा खाए के मन कहत है, कहत ही, देखो फिर लेके आई थे तब पूछी थे फुसलाई के। बताओ, पूरा गांव देश, पूरा मोहल्ला हमें ताना बोली मारत है। हमहू चार बात सुनित है, जे होत है ते कहत बाटे कि अरे बाप रे, का कही, हमरे कुछ समझ में ना आवत है। आज हमें भगवान आल औलाद दिहा होते तो ई बोली बानी ना सुनई रहत। हे बनवारी। का हुआ अम्मा, का हुआ है? उन्हें कह दियो कि हमरे सामने परा ना करे, पूरा दिन हमार खराब हो जात है, बताए दीत है। का करी अम्मा, हमरे तो कुछ समझ में ना आवत है। हम खुदे समझावत समझावत थक जाइत बाटे, लेकिन उ मनते नाही तो हमारे मन कवन गलती है? पता नहीं कहाँ से नहीं अगुआ लाई के हमरे बेटवा का फंसाई दी, हमरे बेटवा का जिंदगी खराब कर दी, जिंदगी। अम्मा कुछ नाई, जौन अगुआ रहा उहै अगुआ हमार मूड़ काटिस बाटे बस। उ जानत रहा होई कि ई तो मोट टाट हइयो ही, ढेर दिनी ही, एकरे लड़का बच्चा होबे ना करिहैं, लाओ इन्हीं का फंसाई दिया जाए। इतना हम धन दौलत खेत खरिहान बनाए बाटेन, आगे हमें घर का वंश चलावे खातिर ना मिली आल औलाद, तो ई सारा धन दौलत हमार बेकारे तो होई जाई। का करी अम्मा, हमहू जहाँ निकरी थे गली मोहल्ला टोला में यहाँ सब जने हमसे पूछत हैं, "अरे बनवारी भाई, तोहरे कब सौरी ओरी परी यार, सोहर ओहर न गवैबो, आए नाच वीडियो न करैबो?" लेकिन हम ऐसे मुँह लटकाए के रह जाइत है अम्मा, हमार करेजवा फाट जात है जब केहू कुछ कहत बाटे। तो ये सोचित बाटे कि आज हमरो आल औलाद होते, हमार मेहरारू बाझिन ना हुअत, तो काहे का केहू के बोली ताना सुने के परत। का करी बेटवा, हमरे तो कुछ समझ में ना आवत बाटे। दिन पा दिन एकदम से नी हम खटका में यहाँ झुरान जाइत है। ए अम्मा, हमहू तो झुरान जाइत बाटे। देखो, सीख घत होई गेन बाटे, आ उ दिन पा दिन दुलदुलवा घत मोटान चली जात बाटी, हम दिन पा दिन झुरान चली जाइत है। हे सासू अम्मा, चलो खनवा खाई लियो। अच्छा, मनोहर कहाँ गए दुल्हनिया, कहाँ गए मनोहर? ए अम्मा, वही बजरिया गए बाटे चाट चाउमीन खरीदे। हम कहना तनी जाओ तीता चाट लगवाई लाओ, तो वही गए बाटे। ई है चाट चाउमीन खात बाटी तू, यह चाट चाउमीन खूब खाओ, सीख घत बाटी, सेव खाओ, संतरा खाओ, अनार खाओ, मौसमी खाओ, हरियर साग सब्जी खाओ, हैं? इहे कुल खात बाटियो, चाट चाउमीन। अरे, ई कुल खाओ तो भला देही लागे, शरीरी में यह जान हुए, सीख घत बनी बाटी, चाट चाउमीन खाती तू। उहे चटर पटर, उहे चटनी चाही इन्हें, उहे बस खाली जीभ लगाए के चटर चटर चाट ले है, अपने देही का ख्याल नहीं करत बाटी, एकदम झूठी घत बनी ही, इहे खायो तू। अच्छा अम्मा, चलो खनवा खाई लियो, काहे रिसियात बाटी, चलो। दाल खाए, सब्जी खाए, हरियर सब्जी खाए, रोटी खाए, आए, जौन मन हुए तौन बनाए, खाना खाए, तो देही लागे। ये काहे दिहिन हुए जुड़ते चला गए, उठ के चाट चाउमीन लावे अपने रानी खरती। एकदम से नी मेहरारू के गुलाम होई गए, मेहरिया गुलाम होई गए वाए। अम्मा, चलो खनवा खा लियो, नहीं सराई जाई खनवा तो कहबो कि खनवा सराई गा। चलो दुल्हन खनवा खा चली थे, लेकिन अगर कान खोल के सुन लियो, आज के बाद ई चाट चाउमीन खायो ना, अपने शरीर पर ध्यान दियो, समझियो कि नहीं? अम्मा, अच्छा चलो पहले खनवा खाई लियो, तब रिसियायो बादी में। हाँ, है चटनी, है चाट। कहाँ गवा मनोहरा, कहाँ गवा? हे बुढ़े, गोहुआ बोए आवा रहा ट्रैक्टरवा कि ना आवा रहा? हाँ, हाँ, गोहुआ बोए खटिया पे आई ट्रैक्टर वाला, मनोहर कहाँ गए? उनका पता नहीं रहा था कि वे कहाँ रहत बाटे, दिन रात एहला वहला खाली घूमा टहरा करत है, उन्हें घर द्वार से नाई मतलब है कौनो। अरे हम तो कहत रहे दुआरे मुहारे रहत, सोचन है जाई बलाई ले कोनवा गोड़ दियत, ट्रैक्टर चलत है तब्बो छूट जात बाटे। अब्बे कोनवा नाई त हरतिया गोड़ देहे, कोन अतरा गोड़ देहे, बड़े आयो बाटे, जैसे मुड़े पे चढ़ाए हो वैसे तो चढ़िए मुड़े पइया, वैसे घुमक्कड़ बना बाटे, खेते खरियाने कौनो ध्यान नाई बाटे। का बताई, हमरे त कुछ समझ में नाई आवत बाटे। आजकल के लड़कियन के का होई, ससुरे कैसे जीहे, कैसे खइहैं? बहुत रद्दी निकसा जात है, बहुत रद्दी। जब शासन करते नाई हो बुढ़े, तब काहे रद्दी न निकसे, कहूँ नीक रहिहैं? ई ना कहिहैं कि हाँ, लड़कियन का डांट गांस के राखी, ना डांटिहैं गांसिहैं, मुड़े चढ़ाए लियत है। अरे हम अब अपने बराबर हमार लड़का होइगा तो चली अपने लड़का का हम मारी, मारे लायक बाटे वही? नान भरे खाए, दूध पियत बच्चा थोड़ी बाटे, मेहरिया लड़का लायक होई गए है। हम मारे नाई कहित बाटे, मुँह से कैसे डांटो डरवाओ, समझाओ, मारे केउ नाई कहत है। अच्छा ठीक बाटे, हम जाइत बाटे, मनोहर अइहैं तो कह दो चलाइहैं खेती। काहे? अब घूमत है अलंग वलंग तो बहुत बेकार लागत है। पहले कहा रहनी ने डांटे समझाए रहा, मैं ये घुमाए ना घूमी है। आज बहुत बेकार लागत है। मेहरारू कह दी जाओ चाट चाउमीन ले आओ, जुटे पहुंच गए मेहरारू खातिर चाट चाउमीन लावे। एकदम से मेहरारू के गुलाम बना है, गुलाम। बुढ़े हमरे कम नाई है। का करी, हमरे तो कुछ समझ में ना आवत है, दिन पा दिन दिमाग खराब होन जात है सरवा। अरे बनवारी भैया जय राम, का हाल चाल है यार? जय राम भैया जय राम, कहाँ रहे हो? बहुत दिन बाद दिखाई पड़े हो यार, कहाँ रहत हो ऐसा आई त? आओ यार बैठो, यहीं बैठा रहे, तनी भर हल्का फुल्का घाम निकसा रहा, आओ यार बैठो यहीं। तब भैया बनवारी और बताओ यार, का हाल चाल है? तब तबियत ठीक रहत है? अरे बनवारी भैया, मनोहर बिटिया जौन बतिया करे रहे हो, तो एक ठो देखे बाटे, का कहत बाटे हो? अच्छा अच्छा अच्छा, बियाह वाला बतिया कहत बाटे हो? अच्छा भैया, देखे बाटे हो? हाँ भाई, पढ़ी लिखी, हैंडसम ही, बिल्कुल खूबसूरत ही, कौनो दिक्कत नाई है यार। अरे भाई, तब सेट काहे नहीं करत बाटे? सेट कइ दियो, हम बियाह कइ लिया भाई यार, करब काहे ना? अरे यार, हम सब बताए बाटन कि ऐसन ऐसन बात है, उनके मेहरारू के रे लड़के बच्चे नाई हुअत हैं, यही से घर के वंश चलावे खातिर दूसर शादी करा चाहत बाटे। अच्छा अच्छा, पढ़े लिखे ही ना, खूबसूरत ही? हाँ यार, लेकिन एक बात और है, उनके बियाह होइ गए रहा, लेकिन कौनो कारण से उन्हों के घरा छूट बाटे। अरे यार, देखो, छूट छाट बाटी, कहूँ लड़का बच्चा उन्हों के ना हुअत होई, तहाँ उ मर्दा छोड़ दिहिस होई, वही खरती हम दूसर शादी करा चाहित बाटे कि हमरे लड़के बच्चे ना हुअत हैं, जौनी मेहरिया के राखे हैं यार। अरे भाई, ऐसन कौनो बात नाई बाटे, उ जौन छोट ही मेहररुआ, उ के आदमी वो शराबी रहा यार। अच्छा अच्छा भाई, शराबी रहा। ठीक है भैया, हम शादी करे खातिर तैयार बाटेन, लेकिन भौजी का यार का होई? इनका टेंशन नाई है, हम इनका नैहरे छोड़ आइब, कौनो जरूरत नाई है हम राखे का यहाँ, है नाई तो। अरे यार, हम तलाक दे देबे, ज्यादा दिक्कत परेशानी करिहैं तो। जब बाल बच्चे इनके होते नहीं तो इन्हें हम राख के का करबै? अच्छा भाई, आगे बातचीत चलाओ, फिर ओकरे बाद में हमें बतायो, सेट करो पहले। अरे बनवारी भैया, सब कुछ सेट बाटे, कौनो चीज के दिक्कत नाई बाटे, सेट करे हैं तबे तो तोहरे लगा आयन है। ठीक है भैया, हम चलित बाटे, फिर फोन करके बतायो, ठीक है? अरे यार, चाय वाय लाई बनाई के यार पी लियो, जाड़ बहुत है। अतना मेहरबानी करियो बाटे हमरे ऊपर यार, हमार इतना मदद करियो। अरे नाई भैया यार, हमहू बहुत बिजी बाटेन, सोचेन ना कल ही जाई बताई आई, लेकिन टाइम निकाल के कोनो मेर आज चला आयन। जानत हो ऐसा ही तो सरसों के सिंचाई, गन्ना छोला जात है यार, गोहूँ सींचे के बाटे, गन्ना छोल के फिर गोहूँ बोए के बाटे। ऐसा ही खेते में इतना काम है, इतना काम है कि सांस लिए फुर्सत नाई मिलत है। अच्छा यार, तो फोटोया वोटोया तनी हमरे लगा भेज दियो, देख लियो भाई, मोबाइलिया में यहाँ व्हाट्सएप कर दियो। अरे यार भाई, हमार लाइफ सुधार दियो भाई विक्की भाई, का बताई तुमसे हम, तहार एहसान हम कबो जिंदगी में ना भूलब यार। ए यार, एके कौनो दिक्कत नाई है यार, घर परिवार सब सही बाटे, कौनो चीज के परेशानी नाई है, कौनो दिक्कत नाई है। अच्छा यार, अब हम चलित बाटे यार, फिर मिला जाई। ठीक है भैया यार, ठीक है, जय राम। चलो, कुछ न कुछ तो जुगाड़ बनिन गवा। अरे मलकिन, आए मनोहर की ना आए अभी? बहुत दिमाग खराब करे बाटे, कब से गए ना खेते में खड़ा होइके अगोरी था। ए बाबूजी, चलो खनवा खाई लियो। तू खाई हो मलकिन खनवा कि नाई खाई हो बही? हाँ बुढ़े, हम खनवा खाई लिहन, जाओ तू खाई लियो। हे दुलहिन, अबही हम खाना ना खाबे, जाइत बाटे गाँव में, यहाँ अबे आइत बाटे तो खाना खाबे। और तोरे सब अगर भुखान हो तो खाना खाई के बढ़िया से मुंह ढाक के धई दियो। ठीक है बाबूजी, हाली आयो, नहीं जानत बाटे कि ठंडी हुअत बाटे, खाना एकदम सराय जात है, फिर कौनो स्वाद नाई मिलत है खाना का। हाँ हाँ दुलहिन, जाओ, हम जल्दी अइबे, गाँव में थोड़ा काम बाटे, एक जन से गोहूँ बिया कहे रहे हैं, तब जाई उनसे गोहूँ बिया थोड़े पता कर आई। का करी इतना महंगा गोहूँ लेके यार बुढ़ा, का करी मलकिन, वह जाइत बाटे, वह उनके खदेड़ू केरे बाटे, तो लई ली, का करे के बाटे, 80-90 रुपया किलो गोहूँ मिलत है, इतना महंगाई है, वह बोए बाई the होई हो जौन होई। हाँ, सही कहत बाटे बुढ़ऊ, पैसा कौड़ी में दिक्कत बाटे, और लड़का अपन वहलंग वहलंग खाली टहरा घूमा करत बाटे, कौनो मदद करौते नाय बाटे कि हाँ अपने बाबूजी के साथे कौनो न कौनो हेल्प कराई। ओ अम्मा, अम्मा हो। का हो बेटवा, का बहुत आज खुश बाटे हो? ए अम्मा, आज बहुत बड़ी खुशखबरी मिला बाटे, यही से खुश बाटे न। अम्मा, आज बहुत खुशखबरी वाला दिन है। का हो बेटवा, बताइबा? ए अम्मा, हमरे एक ठो दोस्त रहे, उनसे हम अपने शादी के बात करे रहे न, तो आज वो आए हैं, लड़की वड़की सेट कर आए बाटे। हे बेटवा, ई बात तो हम तुमसे पहले कहा चाहत रहेन, लेकिन हम तुमसे डरात रहेन बेटवा, सोचत रहेन कि दूसर बियाह करे खातिर कहबई तो तू कहूँ रिसियाई ना जाओ, यही से नी बेटवा हम डरात रहे। हमहू बहुत खुश बाटे नी खुशखबरी सुन के। हाँ बेटवा, एका छोड़ छाड़ के रफा दफा करो, एका तलाक दे दी, चाहे एकरे नैहरे छोड़ी आओ। हैं, लड़का बच्चा एकरे होते नाहीं है, बस खात बाटी थरिया थरिया भर, दिन पर दिन फैली चली जाती मोटान हाथी घाते। हाँ अम्मा, हमार दोस्त लगाए बाटे शादी का रिश्ता। लड़की बहुत खूबसूरत ही, पढ़ी लिखी बाटी, बहुत अच्छे खानदान भी है, परिवार भी बहुत अच्छा बाटे। हाँ, अम्मा हो, हम दूसर बियाह करबै, तोहरे गोदी में जरूर तहार नाती खेली, तहार पोता खेली, तहार नतनी खेली, पोता तहार जरूर तोहरे गोदी में खेली। ये घर के चिराग जरूर आई अम्मा। अम्मा हो, तू टेंशन ना लियो। हाँ बेटवा, हम तो कब्बे से नाहीं सोची थे तू शादी कर लियो, हमरे गोदी में यहाँ हमार पोता खेलाए। अम्मा, संझा जूनी ई फोटो भेजी है जे हमार दोस्त बाटे, त संझा फोटो देखाई तुहैं। ठीक है बेटवा, देख लियो, कई लियो, ओकरे बाद में एका ले जाओ एकरे नैहरे छोड़ आओ, कौनो जरूरत नाहीं है एका हियाँ रखे का। हे बेटवा, एका ले जाओ एकरे नैहरे छोड़ आओ, ताकि पता भी ना चले। अम्मा, कौनो दिक्कत परेशानी तो न होई? ए बेटवा, कौन दिक्कत होई? ले जाओ एका, एका नैहरे छोड़ आओ, ओकरे बाद में एका आने लेके कबो अइबे ना करियो कि हाँ कबो लेके आने के आओ। हे बेटवा, अपन मोबाइल स्विच ऑफ कर दियो, दूसर नंबर निकलवाई लियो। ओकरे नैहरे से फोन आई तो फोन कहाँ से आई, जब बिजी कॉल लाग रही, नंबर वे बंद रही तो। और फिर ओका नैहरे छोड़ आओ, ओकरे बाद में एका कबो लावे आने ना जायो। बेटवा, एका सुबेरे सुबेरे मुँह देख लियो तो दिन खराब हो जात है, दिन। सही अम्मा, सही कहत बाटियो। रोज रोज के इहे नाटक झमेला रहत है, रोज रोज के इहे कचाहिन रहत है। भला ई नाटक और झमेला से दूर तो रही, खैयस तो ना रही। हमरे इतना धन दौलत, खेत बाड़ी, घर दुआर सब बना बाटे, 50 बीघा का जोतार, ई सब के लिए हमरे घर के वंश न रही तो? सही कहत बाटियो अम्मा, जब इतना घर दुआर बाटे, अपने इतना प्रॉपर्टी बना बाटे, अपने घर में ई प्रॉपर्टी के संभाली? अबही हम तोहे संभालित बाटे, बुढ़ौती में हमें के संभाली जब आला औलाद रहबे न करिहैं तब? ए बेटा, अपने घर में नन्हा मुन्ना प्यारा सा हमार पोता खेली, हमरे गोदी में खेली। हाँ अम्मा, उ कुल बात तो सही बाटे, लेकिन ई रोज रोज के झंझट जौन कचाहिन है, हम दिन पा दिन ही में यहाँ टेंशन के मारा सुखात चला जाइत है। देखत ही हड्डी हड्डी बचा है, लेकिन ई रोज रोज के झंझट झमेला तो खतम हुई जाई। अच्छा अम्मा, अब हम जाइत बाटे, मोटकी कहिया बहलाए फुसलाए के ओकरे नैहरे छोड़ के आइत है। हाँ, हाँ बेटवा, जाओ। हे अम्मा, तू ही चली जाओ। ए बेटवा, हम न जाबे बहलाए फुसलावे, जाओ तू बहलाओ फुसलाओ। ओ मोटकी, मोटकी। का हो जी, का हो? आज बहुत खुश नजर आवत हो। अरे यार, खुश नजर ना आइत है, अंदर से बहुत दुखी हन, लेकिन का करी, इहे सोचित बाटे कि अम्मा तुहें हरदम लड़ा झगड़ा करत बाटी, तो खिचड़ियो नकटान बाटे, और लाओ तुहें ले चली तोहरे नैहरे का आई। ए जी, हम नैहरे ना जाबे, खिचड़ी के दिने चला जाई, दुनो जने खिचड़ी खाए के चला आवा जाई, का करे जाई नैहरे? ए मलकिन, हम सोचित बाटे ई, अम्मा तुहें दिन रात झगड़ा लड़ाई लड़त भिड़त रहत बाटी, सोचित बाटे कि तू हियाँ रहत रहत कचाई गई होबो, तो ले चली तुहें छोड़ आई, आओ अपने नैहरे रहबो, अपने भैया भौजी के साथे घुल मिल जाबो थोड़ा, और तहार मन फ्रेश हो जाई। नाही जी, हम कहूँ ना जाबे, हम सिर्फ आपे के साथे रहबे, हम कहूँ ना जाबे अबे। हाँ। हे मलकिन, तोहे अम्मा बोलत बाटी उल्टा सीधा शब्द ना, तो हमें बहुत तकलीफ होत है, बहुत तकलीफ होत है। हमार करेजवा फाटत बाटे। सोचित बाटे इहे ई कि हमरे मलकिनिया के कौन गलती बाटे। जहिया भगवान हमें सबका आल औलाद देहे तहिए तो होइहैं, लेकिन का करी, का करी, अम्मा का हम कैसे समझाई? महतारी हुए, उन्हें हम कुछ बोली तो नाहीं सकित है। ए जी, आपो तो रिसिया जात हो तो कहूँ कहूँ हमें डांटे फटकारे लागत बाटे हो। हे मलकिन, का करी, हमहू ई बतिया सुनत सुनत कचाए जाइत बाटे, तो रिस लाग रहत है तो तुहें डांट फटकार दीत है, लेकिन हम प्यार तो तुमसे बहुत ज्यादा करीत है ना। अम्मा तुमसे केतना काम करावत बाटी, दिन रात तू ही घर में खटत खटत एकदम से परेशान रहत बाटी। ये ठंडी मइहाँ भैंसिन के चार चार भैंसी, कोयर बालो, गन्ना काट के लावो, हरियरा काट के लावो, ओकरे बाद में पानी, गोबर माजब, सैतब, बनाइब, खवाइब, केहू एक करहवा नाई करत है, तुही का सब करे के परत है। तो यही से कहित बाटे, तू चली जाओ नैहरो, कुछ दिन अपने घर के छुटकारो पाए जाबो, और ई खैयसो न रही। अब तू नैहरे रहबो, अपने आराम करो, रिलैक्स रहो, ठंडी मइहाँ ठंडी से तुहें बचाव होई। हे जी, परेशान काहे आप होत बाटे? हमें कौनो परेशानी दिक्कत नाई बाटे, हम सब काम कर लेबे। हम कुल मिलाए के हम सब काम करबे, हम सब काम कर लेबे, रूखा सूखा खाई लेबे, लेकिन हम आपके बिना नाई जी सकित बाटे, हम आपके बिना नाई रह सकित है, हम आपका कहूँ छोड़ के ना जाबे। काहे नाई जाए सकत बाटी? त नैहरो घूमे ना जाबे? हमसे ज्यादा तोर महतारी बाप आज इनसे छोड़े दिया त बाटियो। अरे हम ई नाई कहित कि हाँ चली जाओ, हमेशा के लिए अइबे न करो, लेकिन माँ बाप से तो मिलब तोहार फर्ज होत है ना। हाँ, हम तो तोहरे भलाई के लिए भाई सोचत रहेन कि हमरो मेहरारू दिन रात हिम काम करत करत कचान जात ही, ले जाई नैहरे छोड़ी आई, लेकिन ना जाबो अपने मन का ही तो आगे तोहार मर्जी। हम कहूँ ना जाबे आबे, हम हिये रहबे, हमें काम धंधा करे से कौनो परेशानी दिक्कत नाई है। ई तो मोटकी जाए नौवे नाई लियत ही। अब हम एका कैसे कैसे हियाँ से भेजी, कैसे भेजी, हमरे तो कुछ समझे में नाई आवत बाटे। अच्छा जा हमरे लिए एक कप चाय बनाए लेके आओ। हाँ जी, जाई थे, चाह बनाए लेके आई थे, लेकिन हम नैहरे ओहरे ना जाबे। ओ माई, माई हो। का हुए बेटवा, का हुए? अरे अम्मा, इतना फुसलायन बहकायन, इतना सब कुछ कहेन, लेकिन उ नैहरे जाए खातिर तैयार ही नाई होती। हम का करी, कवन जुगाड़ लगाई? एक काम करो बेटवा, तुहें बताए दे चाही कि ओकर अम्मा बीमार ही नहीं, ओकरे घर में कौनो परेशानी बाटे, तब तो उ जाए खातिर तैयार हुअत। हाँ अम्मा, एका कुल तो नाई कहेन। एक काम करी त बाटे, वसे झूठ बोला जाई तब्बे उ नैहरे जाई अपने, नाई उ नैहरे जाई वाई नाई। अरे अम्मा, मोटकी का ई तारीफ करेन, इतना बड़ाई किहन, इतना सब कुछ कहेन, लेकिन ना के सिवाय हाँ करते ही ना ही कि हम नैहरे जाबे। अब वस हुआ तब ले लुगरी दौरी रहती। खाली इहे एक शब्द कहा थी, हम तुम्हें छोड़ के न जाबे। हम कहेन, अम्मा तोका ऐसे ऐसे कहा थी, काम करवावा थी, भैंस राखे ही, दिन रात ते खटा करत ही, ई करत ही, ऊ करत ही, लेकिन कुछ नाई, तनिको जवाब दियतई नाई ही। बस कहती, हम आपके साथे रहबे, तोहरे साथे रहबे, हम जाबे न करब, हम ई न करब, हम ऊ न करब। हमरे अम्मा तो समझे में नाई आवत, हमार दिमाग खराब है। अगर ई जाई ना तो हमार बिहावा कैसे हुई? अच्छा अम्मा, हम ऐसी से डोला जाई था, मोटकी का गोहराई के, ओका बहलाए फुसलाए के ऐसी से पठाई दे। हाँ, हाँ बेटा, तू जाओ। ओ मोटकी दुलहिन, मोटकी दुलहिन। का हुआ सासू अम्मा, का हुआ? ए सासू अम्मा, उन्हें खातिर चाय बनावत रहन, ही रहे, कहाँ चला गए? कहत रहे, जाओ, मैं खातिर चाय बनाए लाओ। कौन पता, हम ऐसी रहबे नाई किहन, हम तो गए ना उनके पुराइन काकी खिया पे आई, त बाटे पुराइन से मिल के। गए ना, थोड़े काम रहा, उनके खेतों में बेथुआ बहुत रहा, त हम कहना, बहिनी, अगर तोरे खेतों में बेथुआ हुए, तो चली हमहू खोट लाई, संझा जूने सपैता दाल बनावे खातिर। हे दुलहिन, फोन आवा रहा, तोहरे अम्मा के तबीयत बहुत खराब बाटे। लेकिन हे अम्मा, भाई आए हमें कह के गए कि चाय बनाओ, हमें तो कुछो नाई कहिन कि हाँ तोहरे अम्मा के तबीयत खराब है, नाई और कुछो। हे दुलहिन, उ बेटवा हमार जान के तुहे नाई बताइस, हमसे बताइस कि अम्मा जाओ बताई दियो मोटकी के अम्मा के तबीयत खराब बाटे। अबे हम बताइब तो हड़बड़ाई जाई, रोवे चिल्लाए लागी। लेकिन सासू अम्मा, हमरे लगे केहू फोनो नाई करा, और भौजी हमार नाई किहिन, काहे नाई हमरे लगे केहू फोन किहिन अम्मा के हमरे तबीयत खराब है तो? तहार भैया फोन करे रहे, हम बात करे रहे तोहरे भैया के लगे, कहिन कि बच्ची से बात कराई दियो, अम्मा के तबीयत खराब है। तो हम कहेन कि बच्ची से का बात कराई दी, हम जाए थे बताए दी थे, अब उ रोवे पीटे लागी, यही से नहीं हम नाई बतिया करायन। भैया करे रहे अम्मा कि हमार बप्पा करे रहे? तहार भैया फोन करे रहे, तहार बप्पा फोन नाई करे रहे, हमें झूठ नाई बोले खाए। अच्छा ठीक बाटे अम्मा, जाइत बाटे, हम तैयार हो जाइत बाटे। के लेके हमें जाई? बनवारी लेके जाइए, और के लेके जाए? बनवारी ले जाइए, तुम्हें छोड़ जाइए। जब तबीयत खराब है तोहरे अम्मा के, तो तोहर भैया भैया उनके सबके परेशान होइए कि अइहे तुम्हें आने खरती। अच्छा ठीक है सासू अम्मा, हम जाइत है, तैयार हो जाइत है। दुलहिन पहुँचे, जैसे होई हाल खबर तैसे बताई, हमहू अइबे अपने समधिन से भेटाए जाबे। अगर ठीक हो जाइए तो कौनो बात नहीं है, घाम वाम होए लागी तब जाबे भेटाए, नहीं हम अर्जेंट, हम तुरंत बनवारी के साथे अइबे अपने बेटा के साथे। अबही तो हमार अम्मा ठीक रही, का करी हम, अब तैयार वार ना हुआ बे, खाली जाइत बाटे तनिका बार झाड़ ली, धोती पहिन ली, साड़ी वाड़ी ना पहिरबे, ऐसे चली जाबे। लेकिन हमार अम्मा चाहे हमार भौजी तो फोन करके बतौती कि हाँ बच्ची तबीयत खराब बाटे, काहे नहीं हमें केउ बतावा? देखियो बेटवा, सीधी उंगली से घी ना निकरे ना तो उंगली टेढ़ करे के परत है। देखियो बहाना मारेन, हम कहेन कि तहार अम्मा बीमार ही, फोन आवा रहा, यहलंग वहलंग पढ़ाएन, देखो तैयार हो गए मोटकी जाए खाती। अब उन्हें ले जाओ, छोड़ी आओ, अब बवाल से मिले छुट्टी, अपने बेटवा के करी धूमधाम से शादी, हमरे बेटवा, अब हमरे घर में खेले हमार पोता। रे बेटवा, ऐसन पढ़ाएन, ऐसन पढ़ाएन कि झूठे मोटकी तैयार हो गए जाए खाती। हम कहेन कि तू जाओ, हियाँ के काम भूत हम सब कई लेबै, दिमाग लगावा जात है, लेकिन तोहरे दिमाग होए तब तो, खाली यहलंग वहलंग तहरे घूमे जानत हो। ए बेटवा, आ जायो ये उनके घर तक ना जायो, डाँड़े पहिया छोड़ के चला आयो, कौनो ना कौनो बहाना बनाए के बस झूठे फौरन चला आयो, ठीक है? मान गयन अम्मा, तोहरे दिमाग का मान गयन। अरे बेटवा, तो हमार नाव का है? मंथरा, मंथरा हमार नाव है। जाओ बेटवा, फटाक से ओका छोड़ के आओ, जाओ। ठीक है अम्मा, जाइत है। अम्मा, तू दिमाग बहुत तगड़ा लगाई बाटा है। जाई मोटकी का हाली छोड़ी आई। ए बेटवा, जल्दी से लेकिन छोड़ के आए जाए, जौन जौन कहन बाटे ओका याद रखियो। हमार अम्मा पता नहीं कैसे ही, ज्यादा बीमार ही कि कम बीमार ही, हमरे ई समझ में नहीं आवत। हमार भैया भैया तो फोन करके हमसे बतावे चाहत रहा, पता नहीं कैसे बाटी हमार अम्मा, का हाल है, का हाल नहीं है। आई गई दुलहिन? हाँ अम्मा, आई गए ना। ए दुलहिन, कपड़ा उपड़ा ले लेती, बैग वैग ले लेती, ठंडी इतना हुआ बाटा है। ए अम्मा, अब देख के लौट अइबे नहीं सथवा तो का होई, का करे ले जाई तमाम कपड़ा लत्ता? अरे दुलहिन, पगलाई गई बाटे, महतारी बीमार बाटी, अब एक आध दिन रुके पड़े तुहे तो। हैं? कौन सा ये काम हर्जा हुआ बाटे? कौन सा तोरे नान भाई लड़का है कि हाँ दूध पियावे खाए? नाही कपड़ा लत्ता लेके जाओ, वहाँ ठंडी लाग जाए कि नहीं? हाँ यार, अम्मा कहती तो बैग वैग ले लियो, कपड़ा उपड़ा ले लियो, दुई चार ठो साड़ी ले लियो, स्वेटर ले लियो, शाल ले लियो। हाँ, के जानी तुम्हें हॉस्पिटल में रहे पड़े, तार अम्मा इतना बीमार ही। अच्छा अम्मा, लेके आई थे बैगवा। अम्मा तै बहुत कस के दिमाग लगावत बाटिस, लागत है चमन परसवा तोहरे काम कई गा बाटे, दिमागिया तहार बहुत तेज चलत है। बेटवा, जौन जौन कहन बाटे हाली से नी कई के डाँड़वा पहिया लौट आयो, ओके घरे तक जायो ना। ठीक है अम्मा, ठीक है। लिहो दुलहिन? हाँ अम्मा, लिहन, शाल स्वेटर सब लिहन बाटे। अच्छा मोटकी, हाली से आओ, बैठ। चलो जी, चलो। अरे बेटवा, हाली से छोड़ के चला आयो। आओ, खबर ले लिहो, जौन हाल चाल पूछ लिहो, जौन कहने तो याद है? हाँ अम्मा, याद है। हे दुलहिन, फोन करके बताइयो तो हमहू भेटाए लेबे अपने समधिन से नी। ठीक है सासू अम्मा, ठीक है। आराम से जाओ बेटा। ठीक है अम्मा, तू टेंशन ना लियो, चाय वाय बनाई धई दिया ना, पी लियो। 1 घंटे बाद। अच्छा हे मलकिन, हमें बहुत जरूरी काम आइगा बाटे, और मोटरसाइकिल वहते खड़ियाए बाटे, और तू यहीं से चली जाओ, वहते घर देखात बाटे, ठीक बाटे? और अरे जी, तो पानी वानी तो चलो पी लियो, अम्मा से तुहू चलो भेटाई लियो। अम्मा इतना बीमार बाटी, आए हो हमें छोड़े, यहीं से चला जाबो, ई नाई कि चली तनका भर भेटाई ली। अरे यार, पहला चक्कर ससुरारी आए हैं, कुछ मीठा पानी चाही कि ना चाही? है नाई तो तुहू पता नहीं का दिमाग खराब करे बाटे हो। अच्छा ठीक बाटे, जाओ हल्दी से मिठाई उठाई लेके आओ, हम चली थे तहु लेकर। हाँ यार ठीक है, चलो भाती, देखो हमें लागत है तार भैया ही हुए। ठीक है, ठीक है। चलो मोटकनो, हमार तहार आज आखिरी मिलन बाटे। चलो रहो जिंदगी भर नैहरे, अब तुम्हें हम अइबे, अब तहार शकल देखे कि आपन शकल दिखावे। चली अइबो नाई कि अकेले जाए थे, अबे भैया का कहिहैं, कहिहैं हमार बच्ची अकेले आई ही। मोटका बाय बाय, अलविदा, टाटा बाय बाय। अरे बेटवा, कहाँ गयो रहा तू? अम्मा, खाना वाना खायू? हाँ बेटा, खाना वाना खायन। और तोहर बाबूजी खेते में इंतजार करत बाटे, तोहे टहरल्ला मारे से फुर्सतिये नाई है। ए अम्मा, गउँवा मइहाँ एक जन का छपरा उठवावे लागे नहा, भूसा उसा धरे खातिर छवाए बाटे, तो हुएँ समय लाग गवा। अब अम्मा जानत ही हमार जिगरी दोस्त बाटे वाई, हम कौनो काम सुन लीथे तो वह हमार काम ही एको नहकारत नाई बाटे, चाहे जवन काम कह दी तुरंत सुनत बाटे वाई। हाँ बेटवा, ठीक बाटे, उ तो बात सही है, गाँव गढ़ी में रहे सबका काम लागत है, लेकिन अपनो काम ध्यान रखे के चाही बेटवा। तो अम्मा हो, बाबूजी बहुत गुस्सान है। तब बाबूजी गुस्सान तो रहबे किए, हुआँ ट्रैक्टर आवा बाटे गोहूँ बोए खातिर, गए रहा उनके खिया गोहूँ के बिया लावे। अम्मा हमार तो ठीक बाटी, बढ़िया से नीक सूख बाटी, हमार घर वाले काहे झूठे कहि दीन कि हाँ तहार अम्मा बीमार ही। अरे बच्ची अकेला है, और जीजा कहाँ गए बच्ची? हे भैया, हम सुने रहे कि अम्मा के तबीयत खराब बाटे, अम्मा तो लागत है नीक बाटी। हाँ बिटिया, हम नीक बाटेन, हमें कुछु नाई भा है। बिटिया, के कहत रहा कि तबीयत खराब बाटे? हे अम्मा, हमार बूढ़ा कहिन कि फोन आवा बाटे, तहार भैया फोन करे रहे, कह रहे कि अम्मा के तबीयत खराब है, बच्ची का पठाई दियो, तो यही से हम आएन अम्मा, तो भैया का तबीयत तो नाई खराब है। मैं लागत बाटे बच्ची, तू ढेर दिन होइगा आयु नाई, यही से बहाना मार के तहार सास भेज दिहिन बाटे। हे बच्ची, कैसे आई पैदल आयु बाटे इतना गरू बिया लइके? नाई भैया, तहार जीजा आए बाटे, वहीं रहे, कहिन जाई बजरिया से मीठा उठा ले आई, पहला चक्कर आयन है ससुरारी, तो वहीं से वही लौट गए। हाँ बच्ची, ठीक बाटे, अब यहीं चलो बैठो खटिया पर। हाँ, हाँ बच्ची, आओ। अरे हे मलकिन, सुनत बाटियो, हियाँ आवा। अरे बच्ची, तू कब आयु? बाबूजी, अबे हम आएन बाटे, अभी 5 मिनट नाई भवा है। हमार बूढ़ा कहिन कि तोहरे अम्मा का तबीयत खराब है, तो यही से हम चली आयन। हाँ, बहुत दिन होइगा बाबूजी बच्ची अइबो नाई किन, हमें लागत बाटे इनके सास यही से नहीं बच्ची का पठाई दीहिन बाटे, झूठ ऊठ बोल के। हाँ बाबूजी, ओए, हमरे कहिन कि जाओ चाय बनाए लाओ, हम चाय बनावत रहेन, फिर सासू अम्मा गोहराइन आयन, तो कहिन कि फोन आवा है, और तहार भैया फोन करे रहे, कह रहे तबीयत खराब है, जाओ तोहरे अम्मा का। तो हम कहेन अम्मा और भैया और बाबूजी हमार फोनवे नाई किहिन, तबीयत खराब हुआ तो अम्मा के हमरे तो बताउते, काहे नाई बताइन? लेकिन ई तरीका अच्छा नाई बाटे कि हाँ बिटिया का ऐसे पठाई दिया है अचानक मइहाँ। अरे कौनो तकलीफ परेशानी रहा तो तोहर भाई रहे, वही जाते, हमें बलौती, कौनो वरहन गिलवा सिक्का रहा तो। और बच्ची, का हाल चाल है? ठीक ही हो? हाँ भौजी, हाल चाल तो ठीक बाटे। हमार बूढ़ा कहिन कि तोहरे अम्मा का तबीयत खराब है, यही से हम चली आयन। अब और बच्ची, नंदो इंदो ठीक बाटे? तहार सास ससुर देवर सब ठीक है, बुढ़ऊ उढ़ऊ? हाँ हाँ भाभी, सब हमरे घरे ठीक बाटे। लेकिन जब हमरे घरे कौनो परेशानी दिक्कत नाई रहा तो का ऐसन बात है कि हाँ हमरे बिटिया कहिया ऐसे उहो दमाद बाबू घरे नाई आए, वैसे छोड़ के चला गए दूरिन से नी? कौनो बात जरूर है, का हमार बिटिया गलती किहिसी? का भा है बच्ची, कुछ बताओ, कौनो बात बात है का? बाबूजी, बस हमरे सास और हमरे उन्हीं सबे ताना माना मारा करत बाटे, का करी हम? बिटिया, तू अकेले आयु है? नहीं बाबूजी, अकेले नाई आए हैं, आए रहा, वही छोड़ के हमें चला गए हैं। का मनोहर, तहार जीजा घर आए रहा? नाई बाबूजी, जीजा तो घर नाई आए रहा। का बिटिया, तुम्हें कहाँ तक छोड़ गए बाटे? हे बाबूजी, वही डंडवा तक छोड़ गए बाटे। हम कहेन कि चलो पहले अम्मा का देख आओ, कहिन नाही हम कुछ लिहा आई, मीठा सीठा लिहा आई, मिठाई सिठाई लिहा आई, पहली बार ससुरार आए बाटे। हम कहेन मिठाई सिठाई गोली मारो, जब अम्मा नाई ठीक है, मिठाई और सिठाई, चलो पहले अम्मा से मिल के आओ। पर जुरते भाग गए, एको मिनट रुकबो नाई किहिन। हम कहेन चलो पनिये पियाओ, कहिन नाही हम पानी दाना कुछ ना पीबाए। अरे बाबूजी, का टेंशन लियत बाटे हो है? जीजा गए हैं तो अब्बे अइबे करिहैं, का पता कोनो अर्जेंट काम रहा होए तो। हाँ भैया, इहो कहत रहे, हमें बहुत जरूरी काम याद आइगा बाटे, अबे हम आइत है, तो कौन पता आवतै हुए। हे अम्मा, हमें तो खाली उहे शक लागत बाटे कि हमरे बाल बच्चा नाई होत बाटे, वही के मारे हमें छोड़ गए बाटे। हमें तो पूरा विश्वास बाटे, यही खातिर छोड़ गए है। हमरे बच्चा कहिया लड़का बच्चा खातिर ताना माना मारत बाटी। अरे लड़का बच्चा होई कौनो दाल भात होई कि बनाए खाई लियो, जब दई देहे भगवान देहे ईश्वर देहे तब्बे तो होइहैं, वैसे थोड़ी होई जइहैं। आए, अब हमरे बिटिया के लड़के बच्चे नाई होते तो एके मतलब थोड़ी ना कि हाँ झूठ बोल के मायके लायके छोड़ जाओ। अरे माई, उ तो कब्बे से नाई बच्ची ऐसे कहत बाटी, इनके सास ससुर इन्हें देखे जरत बाटे। हमें लागत बाटे कि उबियाई गए बाटे, वही खातिर हमरे बहिन का लाए है जबरदस्ती छोड़ गए है। हे बेटवा, रहाई दियो बिटिया कहिया, अबे आई ही तो रहाई दियो 4-10 दिन, ओकरे बाद में जब इनके घर वाले नाई है तो जाए पहले तू हाल खबर लेके आए, ओकरे बाद फिर हम जाबे। ए बाबूजी, उनसे पता करो ना, काहे हमें खातिर झूठ बोलिन, काहे झूठ बोलिन कि हाँ जा तोहर अम्मा बीमारी। हमें तो लागत बाटे यही कुल के ताना माना से लड़के बच्चन खातिर लागत है हमें छोड़ के चला गए बाटे। अरे बच्ची, तू टेंशन ना लियो, चलो घर में चाय पानी पियो, ठंडी अतरा बाटे, टेंशन ना लियो, तोहार भैया जइहें तो फैसला होबे करी। हमरे सब तो हयन, ससुररिया वाले छोड़ दे तो तुम्हें न बहाई दिया जाई। अबे अम्मा ही, बाबूजी है, हम हन, तोहार भौजाई ही, तोहरे साथे इतना परिवार बाटे, तू टेंशन काहे लियत हो? लड़का बच्चा हो या कहूँ अपने, अगर इंसान के अंदर इतना वो होए कि अपने से बनाई के इंसान लड़का बच्चा होवाई ले तो सबे होवाई लिए, लेकिन जब दई देहे तब्बे होइहैं। का कहा ऐसन ससुराल वालेन कहिया ना, तो समझे में ना आवत है। अबे अपन बिटिया हुआ ऐसे करते तो कितना दुख लागत है, तो यह हुआ थे अपने और पराए में फर्क।